हेलो दोस्तों, मैं आपकी राधिका। सभी को मेरा सादर प्रणाम, वंदन, अभिनंदन। जय श्री कृष्णा, राधे राधे। तो आज मैं एक बहुत ही प्यारा सा, सुंदर सा भगवान श्री राम का गीत सुनाने चल रही हूँ। तो देखिए, एक वो माँ कौशल्या थी, भगवान श्री राम हमारे वन को जा रहे थे, लेकिन हम एक नॉर्मल माँ हैं। सभी माएँ, कोई भी अपना बच्चा छोड़ना नहीं चाहता है। अगर आँख से थोड़ा सा भी दूर चला जाता तो ये लगता है कब आएगा, कब आएगा। और आने के बाद भी बड़ी वो होती है कि इतनी देर क्यों लगाया, क्यों नहीं जल्दी आया, क्या बात थी, कैसे थी, हजार सवाल हो जाते हैं माँ बेटे में। तो देखिए, श्री राम जब वन को जा रहे थे तो माँ कौशल्या किस तरह से बिलख बिलख के रो रही हैं और क्या कह रही हैं, उनके मन का भाव देखिए। एक माँ बहुत कुछ सोच लेती है, क्या खाएंगे, क्या पहनेंगे, कहाँ रहेंगे, कैसे धूप शीत बारिश में कैसे दिन गुजारेंगे, सब कुछ सोचना पड़ता है। एक माँ क्षण भर में सब कुछ सोच लेती है, तो माँ तो माँ ही होती है। तो देखिए, कौशल्या माँ किस तरह से जो है रामचंद्र जी के लिए दर्द भरा गीत है, आप लोग सुनिए। छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई, तोर करनवा कैकई, तोर करनवा कैकई। छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई। कहाँ पे होइहैं राम हमारे, कहाँ पे सीता हमरी? कहाँ पे होइहैं राम हमारे, कहाँ पे सीता हमरी? कहाँ मिलिहै उन्हें भोजनवा तोर करनवा कैकई? कहाँ मिलिहै उन्हें भोजनवा तोर करनवा कैकई? तोर करनवा कैकई, तोर करनवा कैकई। कहाँ मिलिहै उन्हें भोजनवा तोर करनवा कैकई? छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई। छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई। छाई घटा घन घोर बरसै लागे पनिया, भीगै दुइनो मोर ललनवा तोर करनवा कैकई। भीगै दुइनो मोर ललनवा तोर करनवा कैकई। तोर करनवा कैकई, तोर करनवा कैकई। भीगै दुइनो मोर ललनवा तोर करनवा कैकई। छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई। छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई। चढ़ी दुपहरी धूप बरस रही, पैर में पड़िहैं छाले। चढ़ी दुपहरी धूप बरस रही, पैर में पड़िहैं छाले। कहीं मिलिहै नाई ठेकनवा तोर करनवा कैकई। कहीं मिलिहै नाई ठेकनवा तोर करनवा कैकई। तोर करनवा कैकई, तोर करनवा कैकई। कहीं मिलिहै नाई ठेकनवा तोर करनवा कैकई। छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई। तोर करनवा कैकई, तोर करनवा कैकई। छूटा जात है मोर ललनवा तोर करनवा कैकई।